देख गाड़ू नाहीं तो फालतू रिसियाई जात हिन। इनका के समझावइ? आजकल के मनसेधुअन के ना नखड़ा उठाउब बहुत मुश्किल। ए अन्हरा हे। का हुआ है? अरे मोहना खोल के पछोरा, इतना ना गर्दा लागत है, करिया जाबू तू। अरे त हम गर्दा लागे पर मुँह नाहीं मुने बाटी। तब केथा बदे मुने अहू? देखत या गाँव देश क कुल मनई ना आवत है, काउ सोचिहैं कि इनकर पतोहिया माई बन के बड़की बैठी है घूंघटा खोल के। कहाँ कौनो लौकत त नाहीं बाटे। हाँ, तोरे आँखी ना होई बटाने ना, तोर आँखी फूट गई है, त कहाँ से लौकी? अरे तो सब अपने कामे में बिजी है ना, नाहीं तोहका सब निहारे बैठा है। हाँ, मनइयन के ना हम कुल नजरिया जानी थी, कहते कट्टे नजर देखते रहे, दूसरे कहते जो ना है, जाके शिकायतो कइ देहे कि फलाना के पतोह ऐसे मुँह खोल के बैठी रही। तू तो जनबू ना, खाली बस बोल देबू खचर खचर। अच्छा, ई बतावा, का? तू पछोरत कहाँ हऊ, रखत कहाँ हऊ? आई या पछोरत है, तोरे आँखी हइये ना लगत है, फरियात नाई ना। अरे, तहार सहूर जस बना, बना रहा है। एका बगले पछोरा, ताकि जौन गर्दा पइया बा, उ बगले जाए, जौन धान बा, एक ओरी बचा रहा है। नाहीं त ई धाने में इम पछोरत हऊ, इम कुल गर्दा भूसी कुल जात है। अरे, तो धनवा निकाल लेता है तोहर साफ साफ ना, जौन जाता परोसा जाता है। अरे, तोहका के समझावे, डबल मेहनत हो जाए। हाँ, तो हमार जाए ना, तोहार खाऊ जात है। अरे, तो ऐसे बगले पछोरा ना, पूरा कचरा यहर हो जाए। अब हिम करत हो, तो हिम फिन कुल जात है, कुल भर जा और गर्दा उड़े। चला, छोड़ा, अपन काम करा, बताओ केथा बरे आई हो। एका बदे आई है कि एका जल्दी जल्दी पछोरा, एका बनिए बोला, एक बेचा, पैसा काम लाग बा। हाँ, सही कहत है अम्मा, बनिए बोला के ना बेच दे, कुछ पैसा मऊ दे दू, बहुत ज्यादा जरूरत है पैसा क हमें। तोहका कवन जरूरत बा? अरे अम्मा, जवैया है नैहरे, सोचत एक ठो साड़ी ले ली, एक ठो नया झुमका बनवाई ले। हे भगवान हो, जब देखा तब उहै नैहर देखात है, उहै साड़ी, उहै झुमका, उहै लाली लिपस्टिक देखात है, और कौनो काम नाहीं करे बा? अरे त जिंदगी में और का बा? बनवा खा, माजा धोवा, काम धंधा करा बस। इतना बड़ा बे झुलाए हो कम बाटे? अरे ई पुरान हो चुका है, हमार भाभी कइयो बार देख चुकी हैं। हाँ, त मतलब जय दइया जा, तय दइया नया नया रंगाइक जा। और का ना है, जय दइया जा का एक कठी लपेट के जा। अरे तो हमका अबे पैसा के दूसर काम लाग बा, ठीक बा, बाद में पैसा ले लू, अबे पैसा ना मिले। अबे पैसा ना देबू? अबे पैसा ना मिले, कह देना, एक जल्दी से पछोर के गोलियावा, हम बनिया जौन है बोलाउब, एका बेचे के बाटे। जा ठीक है, बनिया बोलावा। हाँ। बूढ़ा क हमेशा पैसा के तान लगी रहे, इनका पैसा के तान लगी रहे, पतोह के पैसा के जैसे कौनो जरूरते नाहीं ना, पतोह तो कुल छुन्नी छाई लेहे बाटे। काउ करे देही काम करी, उनका नदी गड़ू फोन लगाई बोलाई तो। नदी गड़ू फोन ना उठावता है हमारा ही बरे। उठावा कहाँ मर गया था, अल्लाह जात गया है। हेलो। हाँ। कहाँ बाट्या? बाटी घर ही। हाँ, तनी के जहाँ हमार नौका घर बनता है ना, जल्दी से आवत हो। अरे भौजी, का बात करत हो? का बात करता ही, का तोका कोरा उठाई ले क्या हम? अरे बस हम तुरंत आए, फाट पड़े, टेंशन ना ला। हाँ, तो हम टेंशन ना लेता, ई बार फोन करे ताकि टेंशन ना होई हमें, जल्दी से आए, जहाँ हमार नौका घर बनता है, देखे यहाँ ना। अरे बस तू टेंशन ना ला, तोहर कहत देर नहीं पहुँचे। चला ठीक भाई, आवा जल्दी से। हाँ ठीक, ठीक जाने मन। हाँ, आवा जाने मन के भतार। बूढ़ा जितना तो करे हैं ना, आज देखा मैं करा तो कैसे करब निकाली थी। बनी रहा ऐसे तू। मैं आहिन हुआ सिखावई बरे, ऐसे ना वैसे करा। भौजी कितना दिन से लाइन मारत है, हमका लागत बा आज जाए के उनके मन में जौन आए, हमरे लिए प्यार आए बा। अब हमका बोलाए हैं, देखा का करत हिन। चलत ही फर्स्ट क्लास कोट सूट पहन के अच्छे से चढ़ाई तैयार हो, बेहतरीन राजा जाब, ओकरे बाद जहाँ कहिए तहाँ उनका घुमाउब। बढ़िया से परफ्यूम वर्फ्यूम मार ले, जहिया उनके लगे जाए ना, महकई लागे, तुरंत ही हमार खुशबू सेंट सूंघ के मदहोश हो जाए। चलिए अब। उनका बोलाए के ना धान बेचवाए देता है, ओकर बाद पैसा लाई ले। बूढ़ा अपने आप के ना बहुत चालाक समझत हिन, वो ना जनतीन, वो शेर हइन त हम उनकरे आगे सवा शेर रही। अपने आप के ना जितना चालाक समझत हिन ना, ओसे ज्यादा चालाक हम बाटी। बस देखत भर रहाई। हे भौजी हे। का हुआ है? 4 बीता घूंघट काढ़ ले, उ काम तोसी होत ना रची, जल्दी जल्दी करा, इतना ज्यादा धान बाटे ला हम कराए ले। अरे तो 4 बीता घूंघट न काढ़ी तो का मूड़ खोल के बैठी रही? हाँ, हम जानत ही ना, करियाए जाबू घाम लागत। एस जिन बोला करा बिट्टी, नान के लड़किया हो, लड़की की तरह रहा करा, ठीक है? हाँ, ठीक बा, लाओ करवाए ले, नहीं तो ये संझा सुबेर कर दे, बेलोक बियाह हो जाए तब तक। अरे तू रहा देना, तू का फालतू परेशान हो, हम कई लेबै ना। नहीं लावा कराए ले, हाथ बटावे के चाही। हाँ, तो अब तक कहाँ रहू हो? सोवत रहू? हाँ, वो थोड़ा सो गए है। चला, भरा आवा। भरा जल्दी, जल्दी। अरे, ये देखा। का सितारा भौजी, का करे बुलाऊ है? चपाओ भैया, हम तोहे का करे बोलाई? के आटे तू? अरे सितारा भौजी, मैं फोन के रहे, बुलाऊ है। कहू जहाँ हमार नौका घर बा, जल्दी से आवा, तो भुलाई गऊ। अरे पागल हा का तू? केसे उल्टा बोलत हा? अरे राम रे, 20 दाईं फोन किहू है, तेल लगाऊ है, रिक्वेस्ट किहू है, कहू जल्दी आवा। जब हम आइ गए तो हमका चिंता ही ना आई, कहतू के हा तू? देखा भैया, हम तोरे आगे हाथ जोड़त हई, तू जौने रास्ता आई है ना, वही रास्ता निकल जा। हम तोका का करे बोलाउब, हमार दिमाग पागल है का कि हम पागल हई? अच्छा, तू हमका नाहीं बुलाऊ है? नहीं। हमका नाहीं बुलाऊ है? नाहीं बुलाए है। सोच ले। नाहीं बुलाए है। नाहीं बुलाऊ ने? नहीं। अगर अब आज के बाद कौनो काम लग गया, तोरे यहाँ कौनो हार गाड़ पड़ गया, कि चाहे मरे नहीं, हमका बुलाबू, कभी ना दिखाई परब तोरे दुआरे। हाँ, जा ना, का करो, तोहे हम बोलाउब? हमरा यहाँ केहू करो, ये धरो, ये ना है, सब निपुच गया है, मर गया है। तू हमका नाहीं बुलाऊ ने? नाहीं बुलाए है। देखा, तू अब्बे हमरे लगे फिर फोन करबू, ठीक है? अब्बे हमका फोन करके फिर बुलाबू। ए नदीगाड़ू, चला जाए ना, तब जुतवा निकाल निकाल इतना मार मारब ना, जितना दाँत बा पूरा झर जाए। अपने तू हमार बेइज्जती करते ही हो, ई भुटकुइयो से हमार बेइज्जती करावत हो। अरे बेइज्जती वाली कौन बात है? तू जबरदस्ती वाली बात करता हा। नदीगाड़ू, नहीं तो काल के भौजाई आई, यही ना यहाँ तो छेड़े। हम का करे छेड़ब? ए हमका खुदे बुलाइन है। हम तोहे ना बोलाए भैया, जा। जाई तब? हाँ, जा। तू फिर बुलाबू, जाता ही हम। जा ना बुलाउब, जा भागा। सही सही फोन कर रहे हो के लगे। नाही बिट्टी, एक काम करा, तू फालतू घाम में परेशान होत या, अबे मौसी के हियाँ बियाह पड़ा है, हुआँ बराते जाबू, झूठा ही करिया हो जाबू। एक काम करा, जा बढ़िया से घर में खाए पी के ना आराम से सो, ये कुल हम कर लेब, बहुत 10 मिनट के काम बा कुल। हाँ, ठीक बाटे, सतर्क रहू, काहे गाँव के लवंडा ना बड़ा हराम है, बड़ा छिनरा है हमरे गाँव के। अरे होई छिनरा बेहतर से हमसे का लेना देना, हाँ, जा। ठीक बा, जा। हाँ, जा। हे भगवान, रिसियाई गएन होता, लेकिन वो बात हमार नाहीं समझत हैं कि हम काउ कहा चाहत ही। चली फोन लगाई, देखी कहाँ गएन। नदीगाड़ू गुस्साई गएन, फालतू में हमार बात समझे के कोशिश करते नाहीं बाटेन। इनका हम काउ बताई? बेल जाता है, उठावा जल्दी, उठौते नाहीं नदीगाड़ू। हेलो। हेलो। हाँ। आवा, तोका हम सब समझावत हई। अरे अब का भा? अरे आवा तो सही, हम तोहे बतावत हई काउ बात है। अब देखा भाई, हम तोरे हियाँ ना आउब ना। देखा, एक बार खाली हमार बात सुन लो, ओकरे बाद तू हमरे ऊपर कबहूँ जिन विश्वास करे। चला ठीक है, आवत ही। हाँ, आवा जल्दी। आवा, लप्प से मुँह मोड़ के निकल गएन, हमसे रिसियाई गएन। हमार ननद यही काउ कही इनकरे सामने। नदीगाड़ू नाहीं तो फालतू के रिसियाई जात हैं। इनका के समझावई? आजकल के मनसेधुअन के ना नखड़ा उठाव बहुत मुश्किल। बताओ, का बात है? अरे, तू यस पगलान रहा हा कि पूरा हमरे धनों के सत्यानाश कइन आया। तोहका जानता हूँ, वो दिने प्रपोज किहे रहे ना, तू का कहत है ना, हाँ करबू, ना करबू, हम वही के इंतजार करत रहे। आज जब बोलाऊ ना, हमसे सबर नाहीं भय। सबर नाहीं भय, लेकिन अब सबर कैले जानत हा। हाँ। हे जौन धनवा देखत हा, एका जा जल्दी से बेच के लइके चला आवा, हमें कुल पैसा दइ दा। मतलब तू धान बेचे खातिर हमका बोलाए हू? हाँ, तब और का समझत रहा तू? हम सोची जानता हूँ, जौन तोका हम प्रपोज करे ओका हाँ करे खातिर बोलाए हू। अरे नाही पगलू, एका धनवा बेचे का हमें पैसा के जरूरत है। और हाँ, जब धान बेच के आया ना, अगर देखे हमरे अगली बगली सास या हमार ननद रहे ना, हमें पैसा जिन देहा, बाद में देहा। मारू कुल सत्यानाश कइ दू, ठीक बा? कोट पैंट बढ़िया से चढ़ाए है, बार और झारे, सेंट वेंट मारे। हम कहे भौजी के लगे चलब, बढ़िया से चपक अपक बात करब, और तू हमका धान बेचवा खातिर बुलाए बाटू। हाँ, सेंट तो गहरा मारे बाट्या। तो फिर? तो काउ करी हम? जा जल्दी से धनवा उठा। ये बतावा, हाँ। जौन तोका हम I love you बोले रहे, ओकर का ख्याल बा? ओकर? हाँ। बताओ, इतना जल्दी का है तोहई? मतलब धान बेच के अब तो बतउबू? हाँ, धान बेच के अउबा, पैसा मेरे हाथ में थिमाई देबा, तोहई कुल बताई देब। तू एकरे लिए परेशान जिन हो, हम हैं तो तुम्हें क्या गम है। तो अब ले कहू, तोका चिंता ही ना आई है, भाई कैसे पहचाने लागू? अरे, तू हमार बात ना समझता, जो हमार ननदिया रही ना, अगर ओकरे सामने कह दे कि हम तोहे पहचानत है, बोलाए है, तो हमार ना, वो इतना मार मरवात, हमार पूरा बद्धी छटवाई दिए। जब प्यार किया तो डरना क्या, जब तू प्यार करते हो हमसे का करे डराता हो? अरे तोसे थोड़ी ना डराते, अपने सास ससुर से डराता ही, अपने नंदा से डराता ही। चला ठीक बा, सितारा भौजी उठाओ जाए, बेच के आवत ही। हाँ, जा चपाहू देवरू। अब हम जाबो न करब, ठीक बा? अरे मजाक करता ही। उठावा। अब भौजी मजाक नाहीं कइ सके। मारे सत्यानाश करी, हमारे कपड़ा में नए कपड़ा ले रहे, एक पहन के हम सोचे बना है, ओकरे मुन्नो के बराते में जाब। अरे तो हम का कह रहे, तू धनों कूदत के चला आवा, आराम से तो आ सकत रहे, हाँ? अरे हम सोचे जौन है ने, अब I love you बोले, हमसे सबर नाहीं होत रहा। वैसे कोटिया में ना तू बड़ा हैंडसम लागत है। चला उठावा। हाँ, लई जा। उठावा, उठावा। हाँ, अरे, उठवावा देवर, बड़ा भारी बा। हम बेच के आवत है यहाँ। हाँ, जा जल्दी बेच के आवा। क्या तेरी कि मेरा तो काम हो गया नदीगाड़ू। कहाँ तहाँ हम सोचे रहे जौन प्रपोज करे रहे, वही एक्सेप्ट करे बरे बोलाए बाटू। नदीगाड़ू ठेंगुअन से हम प्यार करब। हमार काम एक बार हुई जाए बस, रची चलते छहाई ले। अरे माई रे, हथवा टूट गया। भैया, हमारी धनवा ले लेता हूँ। भैया, तोहरे देखात ओखात है कि नहीं? अरे भैया, आवत रहा यार, वहीं बस गिर गया, काउ करी अब? मारत हा, हाथ गोड़ तोड़ डारत हा तू। भैया, धनवा ला कैसे लेत हला? हाथे से लेत ही, और कैसे ले? हाथे और गोड़े से ना है, मतलब का भाव लेता, का रेट है, का दाम है? पहले धान देखब तब रेट बताउब, ठीक है? तो देखा, तोरे सामान देखा। अरे राम हो, तोरे लाग है? नाही, नाही लाग बा। तोसे ज्यादा हमरे लागे, हमार गर्दन मोचक गई। हाँ। जल्दी देखा, लेट नहीं करा भाई। देखा भाई, ये जानता है, एमे बहुत ज्यादा पहिए, हम एकर ना ले पाउब। ना लेबा यार? हाँ। अरे भैया, ये ऑस्ट्रेलियन चाउर है, जानते हैं? हियाँ ना होती ऑस्ट्रेलिया, दुबई, जापान में होते, बड़ा बड़ा चाउर होता है। और जानते हैं, खाबा ना, हाँ। जब एकर चावल डारबा कुकरे में ना, हाँ। महके लगे, पूरा दो चार गाँव महके। ये कुकुर का हुआ है? मतलब कुकर, मतलब जौने बर्तन में बनउबा ना, हाँ। जब बनवे लगबा, ऐसे चार पाँच गाँव महके, हाँ। और जानता है, सब सोचे कि कौन चावल है जो इतना तेज महकता है। वाह भैया वाह, देखा आगे दुकान लगी, वो जा बेच दे, हम न ले पाउब। भैया ले भाई, जौन तोहा का जौन मन कहे ने, हाँ। तौन रेट लगा के ले ले, हमार ना होए। हाँ। हमरे गाँव के मेहरारू बेचारी गरीब बा, उ परेशान है, जानते हैं, ओकरे पैसे वैसे बा ना, कहेस ने, हाँ। अगर बेच के लाइबो दो चार पैसा अपन नून तेल चलाउब। ठीक बा, तोहरे चेहरा से लागत बा वैसे। हाँ भैया, ले ले यार, चावल बढ़िया है यार, ऐसन चावल कतौ नहीं देखे होबा। ला, ला, तौलो, चल, चल, तौलो, तौलो, ले। तौलो बौलो ना जानते हैं? हाँ। एकर देब 100 रुपये। हाँ, हम तो कहा यार, तौलबा बटखरा रख दे रहे। नाही भाई, अगर 100 रुपये में परत होइ त दा, ना जा अपन दूसर दुकान देख। 100 रुपये लेबा कूद काट? हाँ। ला भैया, नहीं कह रहा, जानते बेचारे काम बा, ओका दे दे। हम सोचे रहे अगर 1500 के लेबा, तो 150 हम चुराई लेब। लेकिन भैया, एमे बहुत ज्यादा पहिए बा। अरे भैया, जनबा नहीं चाउर के बारे में, का जानता, अगर बोई देबा ना, हाँ। अगले साल ना एकम बेचबा तू 500 रुपये किलो। ला पकड़ा। हाँ, जात है, ठीक बा? हाँ, जा। हाँ। अब अगली बार ना, हाँ। हमरे घरे आ जाए ले। ठीक बा, जा। हाँ। चल बैठ। ई बैठी? ए पे ना, बगले बैठे। ठीक बा। सुबेरे से कम से कम वहीं बोहनी भे, देखा सझोल के जाने काक मिली और आई जाए। अरे टेंशन जिन लही। हाँ। चल तही इनका ही बोला, पैसे देब, अब इनका आज ना पूरा क्लियर कर लेब, हमसे प्यार करत हिन कि नाहीं करत हिन, नाहीं तो इनके प्यार के चक्कर में पड़ के ना आगे पीछे इनके भरमत है, इनकर जौन है छेड़ चरावा, और गोरू खियावा, धान बेचा, गेहूं बेचा, आटा पिसावा, इनकर हगनी मुतनी कुल करत है, लेकिन हमार जौन है ये प्यार ना एक्सेप्ट ना करत हिन। अब फोन लगाओ तो इनकर पैसा देब, और आज क्लियर कर लेब, आज के बाद इनकर कौनो काम न करब। फोन लगाए दे बाटी, उठा, जल्दी उठावा, उठाबू सो बताऊ। हेलो। हेलो। हाँ, का हुआ? हाय। हाँ, आज इनकरा ठीक बिछड़ियन के ना यहाँ करता हूँ। पैसा अपन आवा लेल, ठीक बा? अच्छा, बेच दिया हमार धनवा? नाही बेचे ना, अबे रखे बाटी। रखे है तो कहाँ से पैसवा देता? अरे भैया, आवा, भुगवावा ना, ठीक बा, पिछवारे आवा। पियासा है का? अब पियासा ना, यही पिछवारे आवा, तोहार धान बेच दे, अपन पैसा लेके जा। चलो ठीक बा, हम तुरंत ही आवत ही, फाट परत ही पैसा बरे। हाँ, आवा। ठीक बा, आवत ही। आवा, आवा, गोबरा से मुँह ले आऊ। मूड खराब करते हैं ना, आज पूरा क्लियर कर लेब, आज बाद इनकर कौनो काम ना करब। अब चलते ही सो। चली अपन पैसा ले ले। हे, हे, कहाँ चलू, कहाँ? अब का तोरे मारा बाहर भीतर न जाई हम? जात ही ना दुई नंबर। धनवा कुल पछोर उठा। अबई नाही रच के बहुत तेज तेज जाना हो, दुई नंबर जात रहे। अरे दिन भर यही करत हूँ, सुबेरे से बैठी हूँ, अबे तक देखत है वो थोड़ा सा पछोरे हो, पूरा धान वैसे पड़ा बा। इही बरे कही थी अम्मा घर में जो है बनवाए दे, बनवाए दे, सुविधा कइ दे, लैट्रिन बनवा दे, लेकिन सुनबे न करबू। रुकब जल्दी से होते आई, नहीं तो वहीं छूट जाए। चला ठीक बाटे, जा। हाँ, आवत ही। अच्छा माई, ई बतावा, जौन एक बोरिया भर के रखे रहन भौजी, उ का भा? कहाँ भर के रखा रहा? हमार रहे, एकदम भरत रहिन ही। वा कहे पछोर पछोर ना, वही कुरवा के वा, वही कुरवा बाटे। अच्छा, हम देख ना पाए, आवा चला पछोरा। सबेरे से आके बैठी है नहीं है। अरे ऊपरा हमरे तू उड़ाई दे कुल। हाँ, तो तहन मेकअप ना झर जाए, समझू, उज्जर उज्जर बाटी तू और गोर लागे लगबू। पछोरे के सहूर नाई ने, ऐसे ओनाऊ है नहीं, गर्दा माटी उड़ाई ही, पछोर जात है, बगले का है पछोरे के, देखा, देखा। लतियाई देई। हाँ, ला, ला, फिर पछोर ले, पछोरबे न करब। हाँ, जा हियाँ से, हम पछोर लेब भाई, पछोर के बेच लेब ना, 1 रुपये केहू के देब ना। हे। अरे राम हो, कटवा उटवा कुल मारो मेरे धस गया। अरे मोरी मैया, अबे तू हमसे बतियात रहे, इतना जल्दी सोई गया? अरे हम यहाँ 1 सेकंड में सो जाई था। हे भगवान, नींद है कि तोहार कुछ और है अटई? अब बतावा का बात है? पैसवा दे दे जल्दी। अब पैसवा दे दे का, कौन, पहले हमार बात सुन ला। हाँ, सुनावा। देखा, तोरे चक्कर में इतना दिन से पड़ा ही, तोहार हगनी मुतनी से लगाए के छेड़ चराउब, भैंस खियाउब, दाना पिसाउब, धान बेचब, तोहार ए टू जेड टोटल काम हम करी, ठीक बा? तू बतावा, हमसे प्यार करबू कि ना करबू? पहले पैसवा तो बतावत ही। पहले बतावा हाँ या ना। पैसवा तो कुल बतावत ही तोका, काहे परेशान हा? रुका, देत ही। हाँ, दा जल्दी। अरे, ओलर जाबा का ऊपर, हाँ? हाँ, यही बहाना थोड़ा तोका छुई हुई ले। हाँ, छुई हुई ले। दे। ला पकड़ा। अब सुना, साफ शब्दों में तोहे बताई देता ही। हाँ। देखा, जौन तू हमरे चक्कर में परा बाटे ना, हमरे चक्कर में जिन परा, ठीक है? तू कहूँ और हमरे जैसन लड़की ढूंढ ला और कौनो सुंदर के कुंवारी लड़की ढूंढ ला। हम शादीशुदा ही, हमरे पास पति है, हम अपने मनसेधू से प्यार करी, ठीक है? हमार मनसेधू बम्बई में बाटेन। तब का अपने आगे पीछे घुमावत हऊ, ठीक बा? तोहार कुल काम करे हम, हमका पहले बताओ, तोहार काम ना करी था हम। हम तोहार कंफ्यूजन ना हटाई दे, ठीक बा? हम तोहसे प्यार वार नाहीं करी। हाँ, तो आज के बाद तोहार कौनो कामो न करब, यो सुन ला। अब देखा, अब करा चाहे ऑफर के पार्टी जा, लेकिन जौन रहन हम बताई दे, हम तोहे ना हलबुली में ना रखे बाटी, हम क्लियर कई दे, हम अपने मनसेधू से प्यार करी थी, जौन बा कुछ हमार मनसेधू है, और अगर हम ना शादीशुदा है। सुन ला बात, अगर ज्यादा बोलबू ना, हाँ। उल्टा फेरी तोरे घरे जाके बताई देब, और तोका मरवाऊ देब तोरे बुढ़िया से। देखा, हमरे घरे वाले का अगर लाख तू बताई देबा ना, हमरे घर वाला मनबे ना करी, ऊपर चोरी तुहिन के चार लात मारी। हाँ, तो कहानी जिन बतावा, ठीक बा, ज्यादा अलबी तलबी ना करा। हाँ, तो जौन रहन बताई दे क्लियर। का रे हे रे, ये का होत एकरे सथवा? अरे माई, ये ना कब्बे से हमरे चक्कर में परा बाटेन, हमरे फेरा, हमें बहुत दिन से परेशान करता है, समझू? वही यार इनका समझावे बरे हम। तैं तो कहे जात है 2 नंबर। हाँ, 2 नंबर कह के है इनका समझावे यार, अबहीं बताई दे, तू सब आवे न दे तू, ये ना बहुत दिन से परेशान करता है हमें। का हो, का सुनत ही? कुछ ना करते जानबू, आइए ना इनका, इनकर कहानी हम बताई। बतावा का हवई? इनकर कहानी हम बताई। हाँ। ये जानता हूँ ना, एक बोरिया धान हमका दिहीन है, हम गए बेच के लाइके इनका पैसे दे हैं। का रे तो धान बेचे है? धान ओन ना बेचे है, जनबू ना। ए ना कब्बे से हमें कहता है, तू चुम्मा दई दा, तू हमार मेहरारू बन जा, हम तोसे बियाह करे चाहत है। जब हम कुल नहिक्यार देन, कहता चलते तोरे घरे ले झूठे झूठे झगड़ा लगवाऊ। सही सही बतावा, नाहीं तो भाई गिरा के मारब हम। अब हमार बात सुन ले। हाँ। जवन धनवा हमसे बेचवाइन पैसवा ले है इनने, ये सोचते हैं इनकर पोल खुल जाए, यही खातिर उल्टा सीधा हमरे पर इल्जाम लगावत हैं। अब तोका अगर विश्वास न हो, तोका कहाँ दिखाई देई हम, दिखाई देई? हाँ, दिखावा। या पैसे ले आइन, हटावा, हटावा, या। धान बेच के लाइके पैसा इनका दे है। ये ना अपन जीव बचावे खातिर हमरे पर उल्टा इल्जाम लगावत हैं, ले पकड़ा। तबई बिट्टी कहत रही कि एक बोरिया धान ही भर के धरा रहा, हम सोचे ओका पछोर पछोर ओहिम कुरई देहे हो। ला, ला, तू हमका फंसाबू? अरे अम्मा, ई ना हम कब्बे पैसा चोराई के रखे रहे, जब वो परदेस जात रहे ना, हम रोवत रहे, कहन, "रानी, ला पैसा ले, तू रोवा जिन।" उहे पैसा या जात रहे दुकान पे चुरमुरा खाए। अच्छा, ई बतावा, केतना झूठ तै बोलबे? हाँ? राजा, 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 करेजा में समा जा, बाहिया में कसी के सैया, मारेला धका धक, धक, धक। ज्यादा धका धक जिन करा, समझा? हाँ, और सुना हमार अंग्रेजी ना, अंग्रेजी सुन ला हमार। तू हमका गिराऊ है, सोचू बच जाब। अरे, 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 अरे। हम तुहू गिराऊ। हम यहाँ सोवा रहे, हमका गिरा दिन कांटा में, ठीक बा, ज्यादा ना बोला। एकदम पागल ओगल भा है का तू? हम ना पागल है, ये पागल है, तू पागल है, ठीक बा? इनका लिया जा घरे। नदी गड़ तोहका ना, तोहका छोड़ब ना, देख लेहा तू। जहाँ मिल गया हम आई, कहूँ भी, तो तोहका ना मारी ना जान से हम। तू हमका मार देबो, हम तोहार पूजा करब, आरती उतारब, हमहू मारब गला दबाई के। गला दबा के मरबा हमारा? हाँ, मार देब। चाप दम निपुर जाबा तू। ए, अच्छा ई बतावा, ई इतना धनवा बेच के तू पैसवा का करतू? कहे रहे तोसे ना हम नैहरे जाबई, अपना बरे एक ठो झुमका बनाओ, एक ठो नई साड़ी लेबई। तो चोरी करबू अब घरे में? घरे में रहबू, खाबो करबू, ऊपर से चोरी करबू? ये हमें सिखाए न कुल, समझू कि नाही? ए, काहे अपने घरे चोरी कर लियो कर, बूढ़ा न देवा करे तो अपने बूढ़ा के मार देवा कर, नंद झोटी से तू चल लियो कर, कुल सिखावत ही न मैं। ए, तोहका कहा, तू इनका कहा, ई बतावा। बतिया सुन ले। तोर कौनो सेटिंग बा का ऐसे? बतिया सुन ले, बतिया हमार सुन ले। हाँ। ए, अपन नंबर हमका दीन है, कहीं हमरे घरे जब हमार बूढ़ा, हमार नंद न रहे, तो जौन है छत के पिछवारे से आ जाया, हम तू दुनिया टिंचू टिंचू करब। ए ना, हमका बोलाए नहीं, हमसे खुदे प्यार करत हैं। का रे रे? नहीं, नहीं, अब इनका हम साफ शब्दों में समझाए हैं कि देखा, हम शादीशुदा, हमरे पीछे जिन पड़ा, हमार मनसेधू बाटे, अपने मनसेधू से प्यार करी थी। ए ना। ए जबरदस्ती, ए कहत आई ना। ए लड़किया। ए, रुका, हमें बोलाई दा। ए कहत आई ना, अगर तू हमसे प्यार ना करबू, अगर तू प्यार एक्सेप्ट ना करबू, तोरा सास ससुर से हम झूठा झूठा इल्जाम लगाई तोका मरवाउब। देखा, ए जानता हूँ का कहीं ने? हाँ। ये कहीं ने हमार जौन मनसेधू बा बम्बई के बा, तो हमार जौन इच्छा ना पूरी होत, तू जौन है हमसे आए के ना टिंचू टिंचू करा करा। हाँ, नहीं अम्मा, मैं कुछ नहीं कर। नहीं काड़ू कितना ए, ए। आपन गलती छुपावे के लिए हमका मारत है इन्हें। चला ठीक बा, जवन होई के तवन होई के, जा तू अपने घरे। इनका लिया जा ना, तोहार इज्जत पूरे गांव नीलाम करब, ठीक बा? अरे नदी गड़ जा, जो 9 महीना लगा बा, 9 महीना का अपन लड़किया लेहे बाटे पेटे में। तोरे, तोरे, हमार ना, जा ले हमार जा। देखा पेट, और तोहार देखा जैसे 9 महीना का लड़किया बाटे। हमार देखा जा। आओ, छोड़ दिया, छोड़ ही। इनका लिया तू जा बस। पागल ओगल भे के तो मनसेधू क लड़किया होत रे। अरे, तो मार दे। चल, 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 चल। जा। नदी गाड़ू। जा नदी गाड़ू, ले, ले, ले। अब है, ले, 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 चप्पल उतार के लागा माराई। ओकी ना जाओ कि काटा रून बे। लेके आवा। चला। यही काई रहे। अरे हमसे अंग्रेजी बेटा भाई, आज को इनकर कौनो काम सामने करब।